हाँ, हाँ, रोकत है, रोकत है। बस, बस भैया, चलो रे लड़िकवे, उतरो, हाली हाली गोहराओ नानी कहाँ ही, घर में हुइहैं देखो, उतरो जल्दी। ये कलूटो उतरी नाहीं पावती, हाल देना कूद के उतर जाई। चल बिट्टी, चल उतर, नानी गोहराओ कहाँ है। ये भैया, हमार झोरवा उतार दियो और बैगवा, और कै रुपया भए बताई दियो। आप उतरो, हम बैगवा उतार दियत हई। कै रुपया भए बताओ? 150 रुपया दई दिया चाहे। कलुआ गोहरौते नहीं रे नानी के, देख कहाँ है। नानी कहाँ है? वो बहरवा निकरो, देखो हम आई गए। अम्मी नानी बोलत नहीं, मालूम होत बा कहूँ चली गई घरा से। हाँ कुत्तऊ, कान कहाँ चली जइहैं, बताए रहन कि हम आवत है, घरे वरे में होइहैं, कुछ करत होइहैं। ए गोहराओ रे बिट्टी, जोर से बोलाओ। अम्मी चलती खटियो बैठती नाहीं, अब बोलावत है। अम्मी, एक ठो केरवा खाई ली हम। अबे मारा मरी जाबो, तोहरे और लार टपका करत है। ला ही, अबे खाही खरती तो ला ही, अबे नानी धई दिए तो में से लई लो एक ठो, तोहरे ही सब खाइबो, वह नाहीं खइहैं। अबे 10-10 रुपया वाला ठंडा पिए हो, लेकिन तोहरे सबके आग लाग रहा था, हरदम भभात हो। अरे बच्ची, आई गई हमार बच्चा, कब से हम रहिए ताकत है, अबे ये भितरिया जाते है। आओ, आओ, बैठो, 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 बैठो बहिनी, पानी वानी ले आई। और भैया कल्लू, का हाल बा? ठीक बा नानी। अरे नमस्ते मस्ते नाहीं के पावत है, गोड़ वोड़ नाहीं छुई पावत है यो। नानी नमस्ते। नानी नमस्ते। अरे खुश रहो, खुश रहो हमार बच्चा। बैठो बहिनी, जाई हम पनिया ले आई। तोर भौजी बर्तन वर्तन माजत रही हैं। नाहीं अम्मा बैठो, गड़िया रुका रहा वहीं, चाय पानी पिएन है, इनके सब ठंडा पिएन है, हमहू एक ठो समोसा वमोसा खाई लिए रहन है, प्यास नाहीं लाग बा। अच्छा रुको, हम जाई एक ठो कुर्सी ले आई घरा में से, देखी तोर भौजी के बताई दी कि तोरे सब आई गया हो, देखी बर्तनवा माजी भई, इनके कमवे सुकुर सुकुर नाहीं बरात। करे तोहन दूनो के एतना नाहीं बुद्धि होत कि बिना कहे नमस्ते उमस्ते कई लेवे के चाही। अबे तोहर मामी आई हो, नमस्ते कई लियो, कहे के ना परे, नाहीं पीट डारब हम घरे चली के। हाँ ठीक बा अम्मी, कई लेब। अम्मी ई बताओ, केरवा काहे नाहीं दियो नानी के? करठऊ तोहर सारा दिमाग वही केरवा पे लाग बाटे। नाहीं अम्मी, हम तो ऐसे पूछत रहन है, दियो नाहीं, हमकन भुलाई गयो। काहे गाँसत हियो बहिनी कुलिन के? नाहीं अम्मा, कुछ गाँसत नाहीं है। हाँ। नानी, हम झुलुआ झूली। नानी, हमहू झूलम। अरे जाओ झूलो बच्चा, का पूछत हो, तोहरे ही सबके खरती तो परा बाय। लड़के नहीं तो झूलत हिन ओमे। कल्लू, एक ठू तू बैठ जा, एक ठू हम बैठ जा, झगड़ा ना कियो। हाँ चल, पहले तो हमें झुलाई दियो, ओकरे बाद हम तोका झुलाई फिर। जाओ झूली लो शांति से, और मार काट ना कियो। और कहो बहिनी, आराम से चली आयो, कौनो तकलीफ तो नाहीं भे? तोर भैया से कहत रहन चला जाओ लिया लो तो, बाकिर वने छुट्टी है नाहीं रहा आज। नाहीं अम्मा, कौनो परेशानी भी नाहीं भे, आराम से चली आयन है। हलो पनिया पियो बच्ची। पी लियो, चलो खाब बनाबे, खाई लो, भुखान होबो भी नहीं, तोहरे सब चला हो, बनाव ना धरे हैं। नाहीं भुखान नाहीं, घर उस चाहो पी के चली रहन, रहियो में कुछ खाई लिए रहन, बहुत भूख नाहीं लाग बा। ई बाई के खाए जुनिए होत बा। कल्लू झुलाओ हमें। बस पहले तैं झुलाओ, ओकरे बाद तोका झुलाइब हम। आई गई महीना भर यहीं रही है, हमरे मूड़े चुरी है, बनाओ खियाओ गर्मी में। उनके लड़कन का छुट्टी बा, महीना भर आए की नहीं है, और हम जाए कह दी तो साफ सूंघ जाई। कुछ बोलबन करिए कि हाँ तू जाओ कि ना जाओ, हम चली जाओ तो बनाई खियाई की ना। अरे जौन एक जने हमरे कमासुत हन, कमाए गए हैं, मैं तो और अक्को बात हमार नहीं सुनतीन। कही थे कि अरे छुट्टी बा, हमहू चली जाए 2-4 रोज को घूमी आई, तो कहिए नाहीं हमार दीदी आवती तो बना खइहैं। उनके दीदी सोने को है, हम माटी को हुई। आई ही अपन पानी धानी दिए, हमार जाही के मन नाहीं कहत बाटे। अब की चाहे जौन होई जाए, 2-4 रोज बीते दियो, ओकरे बाद हमहू कहब, हमहू जात हई। अपन माई धिया बनाए बनाए खइहैं। करब तबो बेकार रहब, नाहीं करब तबो बेकार रहब। ऐसे बढ़िया का करे करबे करी। अपन दुनो जनी रहिए, बनाए बनाए छान छान खइहैं। ई नाहीं कहे के रही ना कि हई नाहीं नीक बा, हऊ नाहीं नीक बा, हई बनाई दो, हऊ बनाई दो। जौन मना कही तौन अपन बना बना खइहैं। बिटिया आए बा उनका माई वैसे फुर्ती होई जइहैं। बनाई खियाई, माजी धोई, नहाए नहाए दे दिए, कपड़ो छाटक परत है। यहाँ आवत ही तो नहा कपड़ो नाहीं छाट पौती। जाई चली जाई पानी वानी दे दी, नाहीं तो ऐसे महाभारत होई जाई, नाहीं जाब तो। बहिनी एक एक नंदी आवत ही, केतना खुशी होत है। एक ठो हमरे ही पूरा घरे दबाई जात है जैसे आवत ही। जाई बहिनी बैठे कोनो फायदा नाहीं बा। पानी दे आई, खाए के आई, नाहीं अगोरती होइहैं, कब आवे कहें। अरे तारे सब उते जुरते झलुआ झूला लाग्यो कि पानी वानी पियो? जब पनिया देबू तब तो पियब। खाली पनिया पनिया करत ही, देती होइयो नहीं, कैसे पनिया पी बिना दिए? अरे हे करठऊ, ई का लाख नानी पनिया धरे हैं, झूलत है झलुआ तो कैसे पीबो? आओ पियो, इधर आवे। नमस्ते भाभी। अरे खुश रहो बहिनी, और का हाल चाल बा? ठीक ठाक रही हो? हाँ भाभी, ठीक ठाक तो है। इनके सबके छुट्टी भरा तो हम कहन चली घूम आई। हम कहन 2-4 रोज के तुहू छुट्टी पाई जाबू, तुहू जाओ अपन घूम आओ, हम आई जात तो। देखी बहिनी के सकील लगाए हैं, ये आई जाइए तो हम चली जाई, जने माई धिया अकेले बनाए बनाए भूज भूज खाए कुल चीज। इनके कहे चलब हम। का बे भौजी, कुछ कहत हू का? नाहीं बहिनी, काव कहत हई, बड़ा अच्छा सोची हुई ये कहत हई, हमहू छुट्टी पाई जाब, 2-4 रोज के घूम घामी आई। मामी पिंकी कहाँ ही? वहीं बगियो में होइहैं भैया, वहीं टिकोरी टिकोरा आम उम बीनत होइहैं। अम्मी हमहू चला जाई बगिया में? अरे जाते हो नहीं, के रोकत बा। बाकी रिया भैया पेड़े वड़े अपना चढ़ो लाला। और दीदी खाना वाना लाई खाबू? चलो कल्लू हमहू चलब। हाँ हाँ चल चल जल्दी जल्दी। का बनाए हो भौजी? का बनाई बहिनी? दाल भात रोटी सब्जी बनाई, सब पुती एक तरकारी बनाई ही। चलो धरो, चलो अब बच्ची हाथ धो के आवत ही, चलो भीतरा धरो। चली बहिनी, पैसा कौड़ी इनके सब धरे, खाब हम धरी। अम्मा कहिया जइहें भौजी नैहरवा अपने? आ का जनी बहिनी, मोका का मालूम। उहे दाल भात रोटी सब्जी बना के धई दी है, उहे खाए के परत है रोज रोज। आ जाए दो बहिनी, चली जाई तो हम रोज कराही चढ़ाए रही, तो काहे चिंता करत हियो? जौन तोर मन कही तौन बताइयो हमें। चलो बहिन, जौन बनाए है तौन खाई लियो। अब ये देख लियो, परसी के धरे ही कब से खाब, कहिए चलो धरो, धरते हमें टाइम लागत है। अरे खाई ले तो बतकही करें, का जनी कितना बात रहत है वरात नहीं। खियाई पियाई दिए, मुँह दुई कोर खाई, तनके आराम करी कि नाही? माई धिया मिली है तो इनके दिया उनके बाती इहे करी है। खबवा धरे है, आओ खाई लियो। अरे खबवा परस दिए है, तब अब का छौकत भूजती है? अरे कुछ नहीं बच्ची, हम कहला दलिया तनके गरमाई दी, ठंड होई गई। अरे यह साइड कहाँ ठंडा आता है, हरदम हरदम गरमाईबू तो खराब होई जाई। नाई, हरदम हरदम नाई गरमावत है, इहे हम कहन तनिके भर गरमाई दिए एक दाई। अब भागो, एतना कुल्ली खाब धरे हुई, एतना हम खाई थे। अरे खाई लियो, ढेर थोरो बाबू खानी होबू। लड़िकवा कहाँ गइन? उनके बोलाई दो, खाए वही ले। लड़िकवा गइन तोहरे समनवा बगिया में, दिसुन नाई है, देखियो नाई है। तो खाओ तू, जाई हम बोलाए लाई। हमरे पिंकी हुई भी नहीं है बगिया में बाय, बोलाई ली, खाई ले कुछ। जा बोलाए लाओ तब उनके। अम्मा खरती नाई परसिउ? अरे बा आवे तब परसी उन्ने। जा अच्छा भौजी, बोलाए दो लड़िकवन के, खाई ले, भुखान है उन्हन। ठीक बा बच्ची, कुछ लियो तो लेके खाई ली, जाई हम बोला ली। हाँ ये दादा, ई तो अनिया हमार अमवा पेड़वे टूट के गिर गए। आ कहाँ कुल लड़िकवा हैं, भला देखा नाई परत है नको। हाय रे मोरी मैया, ई तो कुल अमवा टूट के गिर गए, पेड़वे गिर गए। एतना आम फरा रहा है, एतना नीक नीक पेपर के पक्का हुअत रहा है। अबहीं एतना कच्चा बा, पकबो नाई करी पसकाए। बूढ़ा टूढ़ा वही बिटिया का गोरे में घरे में घुस रही है, एतना आम गिरा बा, कोनो बीन के लेके चला गई, वरना नाई कि लाओ तनका जाई देखी आई पेड़वा के तरा। जात है हमहू झोरा ले आई घर से, बीन के यहीं लुकवाई देब, घरे ले ही नाई जाब, दूसरे के भले दे दिए। जाई ले आई घरे झोरा।